कोई नहीं है का बच्चा? माता जी गोरखनाथ से आई हैं, कुछ जलपान करा दीजिए। जय गुरु गोरखनाथ। लागत है कोई नाई है, पता ना। कहाँ से आप आवा गा है? गोरखनाथ से चल के आए हैं बच्चा, कुछ जलपान करा दीजिए। सधुइन हुए लागत है। बहुत दूर से आए हैं। हे अमन, कुर्सी ले आओ तो भैया, कुर्सी ले आओ आप, माई का बैठाओ यहीं। कुर्सी ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ, लाओ। तो बेटी का आसन मिल जाए, कुर्सी हम ले आई, बैठा जाए। और एक कुर्सी आना हो जाए। तो यहाँ कहाँ स्थान है आपका? बस वहीं से चले हैं बच्चा। गुरु गोरखनाथ से आज आवा गया आप? हाँ। हाँ। कुछ होए तो जलपान कराए दी। अरे नाही, बिल्कुल, अब आपके सेवा सत्कार बराबर हुई। भाई, बड़ा कम उम्र में आप साध्वी बन गई। घर घर के कहानी है बच्चा। घर घर के कौन मेर कहानी, मने हमरे घरे तो ना कोई साधु वाधु बन गया। आप कैसे साधु बन गई? हम शुरू से महाकाल के भक्त हैं। अच्छा, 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 हाँ। तो बड़ा दूर से आप आए हुए लागत है, ई भिक्षा मांगत वांगत, हाँ? बताए तो बहुत दूर से आए हैं, गोरखनाथ से चल के आए हैं। हाँ। अरे बच्चा। का बा? अरे तू तो बहुत संकट है, तू बहुत समस्या में पड़े हो। देखो, हम समस्या वमस्या में ना हन बा, ये कुल मेर ना बताओ भाई। मने हम हट्ठा कट्ठा हन, खाली बरवे तो हमार झरा है। इधर आओ, इधर आओ थोड़ा। ना, ना, वैसे बताओ, वैसे मुड़ो फतवा ना धरो माई, वैसे बतइबो। बहुत परेशानी झेलत हो बच्चा। मने हम्मे कौन परेशानी है भाई? गुप्त बात हम तीन बताई थे, ठीक? हाँ। पहिला कारण, हाँ। तू खाए के बाद तोहे भूख नहीं लागत है। खाए के बाद भूख नहीं लागत। दूसरा? दूसरा कारण ये है हाँ। कि जब आप सोते हैं, हाँ। तो आपको दिखाई नहीं देता। हाँ, और तीसरा? तीसरा कारण ये है बच्चा कि आप कुछ भी करना चाहते हैं, आप सफल नहीं होते हैं, दुश्मन बहुत है आपके। मने हमार कुल परेशानियाँ कैसे आप जान गई? और सबसे बड़ा कमी तो ये बात है कि आप बहुत लड़की से बात करते हैं और उसी में आप अपने साली को लेके भाग गए हैं। अरे सिलो बोलो, सिलो बोलो, घर में ही मार डारी अब हम, एका कुल हमरे काने में बताई दियो। बतिया तो आप तीनों सही कहो, ना हम खाए ली तो हमरे भूख लागे, और ना सोई जाई तो देखाए, और दुश्मन तो पाओ तो हमार घर फूक दिए। और सबसे बड़ी कमी तोरा में है कि तो बहुत लड़की से बतुआत अरे हो। चुप, वका चुप रहा हो, कानों में बताए दिहो अब्बे। इस बगलिए सुनत ही मार होई जाई। का? अरे कुछ ना है, वो माई हुए हैं, गोरखपुर से आई हैं, कुछ ना है कहा थी। तो कही ती रहा कि जैसे हम आपका जलपान तो करवइबे करबे, आपका सेवा सत्कार करबे। तो ये हमार परेशानियाँ कोनो मेर दूर होई? एक उपाय है। कौन उपाय? आप जौन बतइबो तौन व्यवस्था कइ दियब, लेकिन ये हमार ग्रह तीनों उतर जाए के चाहिए। चौथा भले ना उतरे, लेकिन ये तीनों ग्रह उतर जाए। आपके हवन करवाना पड़ेगा। हवन? हाँ। हो जाई। पहिला आप जाइए, अपने माता जी का पाँव का पायल लेते हैं। अम्मा के हमरे पायल लागी? हाँ। हाँ। और कुछ? दूसरा, अपने बीवी का कान का झुमका जो भी हो, उसको लेकर आप आइए। मतलब महतारी के पायल? हाँ। और मेहरारू के काने में पहने वाला कुछ? हाँ बच्चा। टप सप चाहे जो हाँ, हो। चाहे जवन होवे। हाँ। तो ई दुई व्यवस्था कइ दी हम? हाँ, ये दो व्यवस्था करे के बाद हाँ। आपके हवन करना पड़ेगा और जाप करना पड़ेगा। अच्छा, तो हम फट से करी थे। और इतना बढ़िया करो आप ना कि मजा आ जाए अरे, एकदम। कुल परेशानियाँ दूर हो जाए। हाँ। हाँ। तो ये जान लो कि आपका हम ऐसे पैदल गोरखपुर ना जाए दिए, अपने गाड़ी से आपका चलबे, छोड़ के अइबे आपके स्थान भर, ठीक? बच्चा, हम गाड़ी घोड़ा पे चढ़ के जाते नहीं ना, पैदल जाते हैं, पैदल आते हैं। ओहो, कौनो बात ना है, आपका जैसी इच्छा। भैया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। कल आप चेक कर लो, ले आने को। ले आए हैं? अच्छा, ये पायल है और ये काने के। अब तो समस्या खत्म हो जी। पार्टी तो बड़ा मोट लागत है। कहा जात है? नहीं, नहीं बच्चा, बोले हवन के तैयारी करो, थोड़ा सा अपना घरवा दिखाई दो 2 मिनट, ओकरे हिसाब से फिर हवन वन करवा देबे, जाप करवा देबे। मने घरों में कौनो समस्या है? अरे घरों से होत है, ऐसा थोड़ी है। तो कौन बात है, चलो घर आप चेक कर लो। आओ। चलो 2 मिनट दिखाई दो। पार्टी तो बड़ा मोट लागत है। चलो। का भाई, कुछ कहा जात है? नहीं, नहीं, हवन के तैयारी करे कहते, बहुत समस्या है तोरे घर में। तो हवनिया वाला सामानवा कुल हम ले आई? हाँ, सामग्री तैयार करो। हाँ, अभी हम बैठी थे। तो 2 मिनट आप बैठो, हम आई। और हवनिया कहाँ करवइबो, मतलब, घर ही करवइबो कि बगिया उगिया में करवइबो? हवन घर से बाहर किया जाता है, घर के अंदर नहीं। तो वही बगियो में करवा दो। ठीक है, रख लेते, बढ़िया जुगाड़ मिल गया। आइए भैया, आइए, जल्दी आइए, जल्दी, जल्दी, जल्दी आइए। अरे, हम बड़ा जल्दी में या कुल सर सामान जितना आप बतावा गए ले आए। देखो, सामानवा है। चलो, गंगा जल पानी हो गया। लकड़िया जोरी? हाँ, जोरो, जोरो। होइगा माई कुल? हाँ, हो गया, जोड़ गया। तो अब का कीन जाए? अगिया लगाई? हाँ, करो। कि आप लगइबो? अच्छा करो, जल्दी करो। ऐसे पकड़ ली। कराओ आप जल्दी। हाँ, जल्दी जल्दी दो बच्चा। लो। चलो। ले। चलो। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम नमो कुलदेवाय नमः स्वाहा। स्वाहा। ढंग से करवायो तनी भराए। अरे सब परेशानी दूर हो जाई बच्चा, हाँ, टेंशन मत लो। हाँ। ओम ह्रीं ह्रीं चामुंडाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम नमो नमो स्वाहा। स्वाहा। ओम नमो नमो स्वाहा। ई आप अपने वरिया से काव डारे हो है? अरे, इहे तो सबसे बड़ा मंत्र के भूत भगावे के घर के ही है भैया। अरे, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। बेहोश हो जाबे अब्बे। आय? जो तोरे देहिया में भूत होई ना, सब भाग जाई। अरे भाई, तो हम बेहोश, सब दूर हो जाए। ससिया उसिया बंद होन जात हमार। अरे दादा, अरे बाप, अरे दादा। आपन काम बनता, तो भाड़ में जाए जनता। सब कुल छोड़ ले, अब चली कुल घरवा के सामान वामान ले, अब निकली हम लोग। चलो भैया।